हाय गाइस, देखा हमार पकौड़ी बन के तैयार होइ गवा बा और रोली खात हैं। और ओकरे संगे आमे के चटनी, एकदम मजा आ गया। हाँ, देखा। तो हाथ वो धोए रहू, लबलबाए दे। नहीं, ननद एक जैसे खियाबू वैसे चपिए। हाँ? देखा कितने जल्दी जल्दी खात हैं। देखा ये खाई लेत हैं ना, अब जाए वाली हैं बम्बई। अब हमसे दूर जइहीं, देखा कितने दिन के बाद आवत हैं। रोली, हमहू के लिया चला यार। चला। चली, हमहू थोड़ा घूमी उमी आई। मम्मी हमार बहुत अच्छी हैं, मतलब हमार मम्मी, मतलब रोली की जो मम्मी हैं ना, बहुत अच्छी हैं। फोन ओन करत हैं, बहुत प्यार से बोलत हैं। जने बनवा खावा जाए मिलके। हाँ मम्मी, थोड़ा आराम मिल जाए। आज कढ़ी बनाए रहे, मम्मी कहीं आवा यहीं बनाऊ। तोरे हाथे खाए मन कर जो। मम्मी के व्यवहार अलग ही बा। लेकिन तोहरो व्यवहार वैसे ही बाटे, ऐसन कोनो बात नहीं बा। बहुत वैरायटीज बनाए रहे। इनके वीडियो खाना ना देते हैं। जब दिखाओ तो उनके बीच में बोलत रहा कुछ। अच्छा, कढ़ी दही नाई बने रहू कि कढ़ियवा दही नाई बने रहू? हाँ, तो भैंसिया कहाँ रखे हो का? बाजारे से। का भाव बा दही हो? 30 का आधा किलो दे रहे हैं। 30 का आधा? हाँ, दूध लई खौलाई रख ले, घर ही बनाई ले दही खूब मस्त। आज आदर्श बोलत नाई हन, देखा अबहीं बोलत हन, लालचत होवा खाई ले। कितना जमावत हो? आज बेचारा बोलत नाई रहा, बहुत जमावत हो दही बा तू? दही खूब, मतलब, दूध खौलाई ला, लाल कई डाला खूब चुरई के, ओकर बाद नींबू उबू कुछ डाल दे। का कहा हो? अरे, फेर से कहे दे। मेहरारू से बिया गया है। काहे भैया? मेहरारू इतनी अच्छी खासी बाटे, काहे उबिया गया है? आज मम्मी से हमरे फोन आए रहा। उबिया गया है, काहे प्रताड़ित आदमी है। तब वो कहा। अच्छा। मम्मी से कहा मेहरारू अब बेचारा कैसा लाग जाए ना, कि टोना लगाए दे, झुराई गो। अब देखा कैसे मुरझान मुरझान है। आदर्श, का बात बा भैया? का बात बा? ऐसा लागत है? कौनो बात ना बा। दारू उरू त नहीं पिए है? नहीं, आप सजवा सोचे है पूरे। जा बराते। अच्छा। मेहरारू रहे लम्बे, दामाद के दायरे कौन सोई गया। वाह, ये मेहरारू देखो। अखिया तार वैसे चढ़ी चढ़ी लागत रहा, तब पूछ ले भैया। उनका नींद ना पूरी भई होए। लेकिन आदर्श बहुत अच्छा लड़का है। रात भर बैठ के नहीं बेना डोलावत रहे, लाइन कट गई रही। तब बतावा, इतनी अच्छी मेहरारू बेचारी बा, तू बेना डोलावत है, मेहरारू भले खर्राटा ले आराम से। जोड़ी अच्छी बा दुनो जने के, जौन बा तौन बा। और ये कहीं कहीं सब लूट लेता है। नहीं भैया। बियाह होई गयो बाबा। रोज झगड़ा होता है। बियाह मतलब इनका से बियाह होई गयो भैया, अब ये तोहसे इनवाइट नहीं किए हैं। अब थोड़ा फिर से करब। फिर से करही, तब हम उससे के बोलही, तब हम सब चला जाए, तनी झोरा जाए। तो मजा ना आई, पैसा कम रहा, पैसा अब कमाए लेबै, फिर से करब बियाह। तब मजा आया। तब डीजे बाजा का कुल जाए तब। कुल सबके बुलाऊ। सबके बोलही, चला जाए, तनी से आइटम वाइटम लेवा जाए। तो रोली का का खियबू? ये पकौड़ी भून दे। पकौड़ी? ए, पकौड़िया उली आई हो? बस वही। आए, और खाई ले तू। चट बच गई, अपन ले खाई ले। हाँ, चला ठीक बा, धई दे, फिर आवत जब खियाई। बस आई जाए। तू चला ठीक मुंबई बा। से आवत जात तब दिहू खाम। हाँ, तू लेके आऊ रसगुल्ला बम्बई से। हाँ। मम्मी से मांगे आऊ हमरे। बम्बई जवन फेमस होए, उ लेके आऊ। रसगुल्ला ले। हाँ, हमार बहुत खाए। वड़ा पाव फेमस है, ले आई। बम्बई में वो झारखंडी का है? बम्बई ये नहीं, इनके मिठाई है झारखंड या श्रीखंड। श्रीखंड। तो वही मछली से हम खिए ली। हाँ, बहुत महंगी मिठाई थोड़ी है वो।